अफरीदी। तुम्हारा बेटा बोल रहा है कि दाढ़ी मूछ फिर से निकाल दो। वैसे कहा है सारे, खड़ा हो देखत है। का निकुअर नहीं, कितने जोर से मार दिए। सही से ना समझाते आवत है। बस सर, बस। 12 थे ये, चिल्ला जी, बार बार बंद करो। 12 सरा बहाने चांद के सरा, ये सरा जाके नहीं आते हैं। निकाला सीजन देखत ना, यानी कि बुढ़ पुरानिया मनई है, ऐसे तो भी क्या पता रहा। गाड़ी निकाल के आवत है बस। बस, अरे बस, जल्दी से। धुआं लागत है ना बार पर, 12। आज तो सारे बार भोजन करे का पकड़ा, गाड़ी नहीं आवत। 12। माचिस लिए रहे ना, माचिस दे। आज सर्वे तो ना अपने जिंदगी सारे। एक बार कुछ नहीं, कैसे बड़ा है? तू कोल्ला के गांड से ऐसे है, तो बड़ा है। और कटोरी का ऐसे ही क्या सारे रोज धोई? रोज धोई तू? तो पूरा दिन कई दिन धोवत है। ना, वो ना मेरे कितना बड़ा डब्बा लेके गया तू। नाही ले गया तू बड़ा तू। ना, ना, क्या कर? अरे हम सारे उरी जमा करा के दिए हैं। अरे कहाँ कितने वाले में से ले आए हो, करा के लगा दिए। अरे, वही जनते याद है, ये ना झाड़ू के। मेरा तरह में तो क्यों करे था? अरे ना, बाटा तूने संभाले दीदी। हाँ, बुढ़ाई का हम संभारब। हाँ, हो, खड़ा हो, खड़ा नहीं जा रहे हैं। हाँ, तो जो देखा। तो तब खड़ा हो देखा था, लड़का है, मारा था, तो सीधा साधा लड़का है। खड़ा हो गया, तो पाओ, पाओ, छोटा मरता ही है। अरे, अच्छे गल्ला है, सर। लड़का तो हंसे खेल, अच्छे गल्ला रही, बुढ़ाई रहे हम। हो। तेरा पता ना चले, तेरे वाले में से लकड़ी पकड़ के देखा था, तो पूरे, पूरे उठा लिया उसके राइट। अरे, कंपनी के बारे में, ठंडी में, वो देखो, वहाँ का है। और बताइए। ना, सुबह भी मर गया, तुमका तो हो गई। का देखत नाई है? ये मनावत है का? मर गए। मनाओ। मरत सारे तो राज आएंगे तो नहीं के। अबे तेरे और हो ना क्या आवत है? नहीं मरबा ना इतना जल्दी। केवल भरोसा बा भैया जिंदगी। जब बुढ़ा गए, ठंडी पाला सीजन आता पाला गया, ठंडी में बाटी अगले ठंडी में खत्म जाएगा वैसे ही। अगले ठंडी में बहुत रहता है भाई साल भर। अरे साल भर क्यों जाना, जब साल भर रहा, 2 साल रहा, 2 साल तक रहा। देखा था? देख। तो लड़के साथे ऐसे करबा तो लड़के तो बोलबे करे। तो सब मरबा बोले, बोलवा ले, आज पौरुखो नहीं बाटे, आज का बताए, तो वहाँ पता के कान दे, तो कब तक हक देते नहीं। अपने उतनी बेकार व्यवस्था कई कम से कम 12 बाटे, तो वहाँ गिरावत बा, बुढ़ा, मरबा। बुढ़ा गई, हम सोचे हमार दादा कम से कम रहनी ठीक रहे। तेरा तो बहुत करे था भैया, लेकिन जाना था बहुत तो बोलना है थोड़ा। नमाजी करे था ना, यही तो बिगड़ जाए। हाँ, लड़के अनुवादी करते करी, भाई, हम तरफ। फूका, फूका, बड़ा, फूका, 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 फूका। फूका ना तो भाई, खच्चर मार बच्चे, तब बड़ी। अरे, तेरे गाँव के क्या हाल बा? ये बात है, कहाँ है रे, अभी परेशान। हाँ, कहूँ राजू लीलगाय बहुत करत है। हाँ। ये जरे देखा है। अरे, तार फार बनवा दियो होता कतई। हाँ यार, खंभा सोचत है लगवाए दे। बनवा देबे तो लीलगाय बचा रहे। हाँ। निपोर के लम्बा कर दिया था। अभी हमरे देखा था, एक साथ साथ खेते रहा, हम देखा था तो चल जाले हैं एकदम। ए, तो लूटा मारे, गाँव में बहा दिए बात सारे। ओहो, का करे? क्या जो भगवान बहुत है। कहो बच्चा, अरविंद तोरे खटा में किस मनाई खड़ा रहा? हमको बताओ भाई, मैं बता दिन के देखे रहा कि रात? हम तो रात में देखे रहे। तब भाई, तब देख लिए। दिन के देखे होते तो धोख रहा हूँ, और रात के देखे तो मनाई हो गई। हम रात वाले में बताओ। रात वाले जो लड़का होते हैं ना, बड़ा तेज रहा। रात ही कब दिन था वो? रात ही वाला है। अच्छा, देखे रहा था तू? देखे ना रहे, तुम क्या है, जब गाना सुना, अच्छा तो है, वहाँ दिक्कत हो गया है। कल वह जमाना चला था। क्योंकि तू खाबा? हाँ, बनवा, हम खाई ली, बता दीजिए। वो फोन आवत, फोन ओन उठा लिया, देखा कि हम। पता है ना, जानता है ना। अरे, आ सकता। का बल्टवा लिए तोसे? हाँ? का बल्टवा लिए है? ओ, राजू को लिए वही जो 4-5 लाख। बहुत मस्त बाटे। बाहर आवता है यार दादा। चलिए, कैसन सुरती खात बा? सुरती नहीं खात है। चलिए, हाथ में देखी। ये नहीं समाज है। है, राजू इतना बड़ा हो गया है, लड़का बिगाड़ा था, अरे, सही। अरे, मारा क्यों? अरे, लड़का है। बैठ, बैठ। हाँ, है, लड़का है। नहीं, राजू, लड़का है, सुरती नहीं किया, बराबर है। हाँ, वो पुरानिया हो गया है, लड़का तो किया है। हाँ, खा रे, हर हमका यार, यार, छुट्टी में लिया, जो चलो, यार, कर ले, यार, दोबारा। तुम्हारी तो जानता हम सुरती खाती। अच्छा, हम धोखा बने देता बाटी, ऊपर से छुट्टियों बने के बाटी, ऊपर से पैसा ये ना, मैं तुम्हारी प्यारी चाहत बाटी। जगह सामने तोरे एक दिन तक जगह मैं तुम्हारी चाहत बाटी। यही बन कही तो राजू, तुम्हारे खुद दिमाग ना जाते नहीं पूरे के, तुम बुढ़ा गया, हमारे उम्र तो हो गया है। आवत है, और का जानत है कि खास मतलब हमके साथ धीरे से तो हमने समझ गए थे, तो फिर तोहरे से मनो खास जानत है। बात कुल बदला लड़के तू बिगाड़ दी है, जितना है, कुल के सुरती सुपारी सिखाई दी। हाँ, हाँ, कुल हमारे सिखाए बा। हाँ, यहाँ सिखाए हैं। सुरती सुपारी कुल हमारे सिखाए, जितना कुल खास बात है, कुल हमारे खियावत है। ओहर बाहर आओ तो सारो खाए रहेंगे। अरे लड़के हम का करी? नाही बिल खियावा ना, लड़के डांटे क्या है, समझावे क्या है? का हो बच्चे तो का एक किताब से कहाँ ये आई बैठे, कौड़े दावत है? अरे भाई, हुआ ये, बैठा तू हूँ साथ में। ए, साथ। तो हम मना किए रहे ना, हमारे कहीं भी ना आता हुआ था, पहले हम तो डारे रही, दावत ना पाई। अरे भाई, ताप ले रही है, हम तो नहीं, नहीं भैया, तू जी ना कर, अबे वजन हमारे लड़के को मारे रहा। अरे भाई, अच्छा लकड़ी चोरी मना कर याद आते तो का नाम है, ऐसी करी ही। मैं तो कहा राजू, लकड़ी तोड़ ली, ठंडी पाला सीजन है, लकड़ी तोड़ ही तोड़ का तोड़। हाँ, तो हम उस बारी तो अब कर ताप लेगा करे, का नाम है, तोड़े से मौत ये चला जाए तापे, हम थोड़े ना तोड़े किए तापे। अरे, तो तू लकड़ी खत्म कर दे, हमरी बूढ़ पुरानी बात है। ये बात हो रही है, हमें तो ना लगे हम तो बात है। अरे, बात पूरे घरे घरे हमारे खाली एक ही बूढ़ पुरानी बचा है। अरे, मैं दादी जन बच्ची है। तोरे दादी है? हाँ। वो दादी तो रही भी तो है। वो जमींदार से रही भी है। और दादी बाती है। ओहो, उनकर दादी बची है, बूढ़ा तो थवे की है। अंडिया जीत गया है हमार। हाँ। कहाँ हो गए हमारे सारे? आओ ना, हट जाओ। दाल सब्जी खाता है, कुछ मुरब्बा सुरब्बा मिल जाए, गरम गरम ठंडी सीजन है, हमको वो पकौड़ी फकौड़ी पी आराम से। हाँ, तो चलिए जाओ, हाँ, तो चलिए जाओ, तो ठंडा ठंडा लाइए। तो जानते हैं ना, आए जब तक जिया रहता है, बस फंसी के चला, तो तब तक ले लिए मजा पानी हमारे को। आओ, बात हो। बात है, कैसे आप बराबर? का याद आवे, तार उड़ाए बस तुमने, तार दिमाग को फंसिया दिया जाए, का? फंसिया हम खुद ही के है, दिमाग को ना फंसिया ना जा। अरे बोला था अपने भौजाई बोला था, कहाँ बोला था रे? भाई बोले। भाई बोलता है, ये बाहर निकाल कर नहीं मारा सारा, हवा ही हो गए। अरे दादा मारे। पापा मने की नहीं थे। क्या वो तेरे कौन से लगते हैं, मतलब, अरे, तो मेरे दादी का पे कुछ चाहे, अब घुरान न रहे, तब हर गिरे, चाहे तोड़ के लेके चला जाते ने। अपने दादी भेज दो, करे के लिया करे, हाँ, यही है, साथ लिया करे, तो बड़का बड़ा बारी हम मत कहिए। अरे, हमार दादी बूढ़ पुरानी है, चलना है, बात में खटी बैठ जाते हैं। कहाँ से आई? ये चल के आवा था, देखा था, हमारा खटी बदले बा। अब ये कहाँ पर, अभी पर सकता है, जल्दी रो सब कर। लड़का ले खाना, पानी, दाना, कुल ही ले समय के थे। तू तो खसक गया था, माँ दादी उठ ना पावती, नहीं बैठाए पड़े कि हाथ ना किया पड़े, तब जाए काम हो। वही दिन तो कहा था, यहाँ बैठाए देबे तो हम खुदे खसका लेवा करब। ये यहीं खटिए बाई हुआ रे। मतलब बैठा देवा करब। अरे तब कैसे लियाई? अब बार बार लियाई, बार पहुँचाई दादी ने। अरे हम पहुँचाए दे, का है ये करत है? अबे कहाँ तक हम उठ रहा है पाई और पहुँचा दे तू पास। दादी पहुँचाएगी तो उसके पास जाना है। तब हो गया था काम। 12, 12 हो, 12 रख के 12 एक दाव। ऊपर आ ले साई। हाँ, पहले इतने टाइम से पहले लिए रे, वो लिए भाई। कब्बे को भर हो बेकार। पहले बार था कि पूरा है। वो पहले जन इनकर काम चली है, लकड़ी के तोड़ के, इनकर पेड़ों में। चला जा लेके आओ, वो पुरनिया है, जाए तो फूलों वाला जी। हेलो। हाँ, आवत है। फोन आ गई, वो घर। चला ठीक है, जा, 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 सर, सामान जा, सुने, आओ, सुने, आओ। ठीक है, ठीक है, जा। ए, फूका हो बरे यार। ए, बरे से बाहर आओ, धीरे धीरे बरे क्या? यही में बैठ गए, यही में बैठे। देखा था, ईंटे पाथर कुल लई आई, सरवा डाल दी है बाटे। कहाँ नती पागल है सरवा। पागल ना, महापागल है भैया। जब बोला समझाओ, भैंसी साबुन लगाओ, बराबर हो जाते हैं। खांसी आए बाटे, दवाई कब लेके आइबा? ऐसा बताओ। अंदर आ गया दवाई। चलो। अरे भगत, संजीव भाई की का नाम है, वो आए, रामायण की पूरी नेवता है, चलबा? हाँ यार। संजीव शर्मा की है, चलबा? हाँ, चल जाए। मिठास उनके घर आए, चला चल जाए भाई, घर में गरम पूरी खाई जाए। बाबू है, होम करे की है। तो भंडारा उंडारा करे। राम राम। राम राम, राम राम भैया, बैठो, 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 बैठो। हाँ भैया, हाँ भैया, भैया, आ जाओ, आओ भैया। कहाँ तो इधर उल्टा चला आया? अरे यार, मिले संजीव भाई की का नाम है, नेवता रहा है, बता दी भगत के। भगत, अच्छा, भगत तुम्हारे नाम आए का हो? तो उनका नाता है ना? हाँ, हाँ। यार, लड़के बहुत चोर है। अरे, अरे, बाकी रोज लकड़ी चुरा चुरा लेता, हम देखी थे, पुलिस का क्या बताया कि क्या करेंगे? तो दूसरे हो? अरे, अरे, दादा समझावे, गाड़ा छोड़ दे, रियाजे ना बातें करे। कहे ना, ऐसा मरवार कहीं आई है। पहले बताए ना, ऐसे इतना दादा पकड़ गया, ना, तो भैया, हम बूढ़ पुरानी ज्यादा गाली ना हो। पता लागल, हाँ, उल्टे से आपे जगह से वहीं से पास है। आपे नाटे छोड़ देते हैं, ना तो इनके बग्गी में सड़क पे लथाड़ लथाड़ मारी जमाए। तोरे नाते आप शिक्षित बनाई है। लड़का है, जाइए, बहुत चोर है। चोर तो आवे की है। तो कल चुरा दे रे। लकड़ी चुरा चुरा लिया, देखना। चोर है वो। हमार होता जेकर चोरी करत है। चोर मत करत ही। देखा हो। साजिश बोला, कितना ना तो बड़ा है, तब तो बड़ा ही है, छोटा है तब नहीं है। ठीक बा? आज बड़ा है तो अपने लिए है। हाँ, अपने लिए है, तो साजिश बोला रच के। हाँ, बोलो ठीक है, इसमें। सही है, तो रहिए, वो करेगी। तेरही है। क्या है? रामायण है। रामायण है, रामायण है। सभी चर्चा मार कर आए हैं, बसमती ये तो दे रहे हैं उनका। आया प्रियांशु और अपने भगत दोस्त लेते आए हैं, फिर निकल। चला, ठीक बोल दे उनको। वो तो हमारा यहाँ आ रहा है, लेकिन बस ये मिलबे नहीं किया रहा समय हमारे। तो वहाँ पे पढ़ाई जैसे जाना सांस सांस की इतनी कमजोर हो गई। हाँ, दादा। बात है, चला जाएगी, खाई चला। चला। और सब ठीक है? चलो, हमारी तरफ चलिए, बस कुछ थोड़ा देख लिया। तो फिर चल जाता है घर। तब हाँ, तो बस जाते हैं। जाते हैं, रोज जा रहे, देखे तो बैठ गए। अच्छा, ये भैया, जौन चला, कम से कम चला हुआ करे, ऐसे ठंडी में साफ लेवा करे, तो और भाई, आए तो लक्ष्मी रहा। अंदर लक्ष्मी पकड़ो, मरबो करे। अच्छा, चलिए, बता दी, क्यों नहीं बैठे रहे। बात ना हो, देखो, वो राने लेके आए रहे। चलो, हाँ, तो बतिये चलो, ठीक है, ठीक है, ठीक है। दादा, बीड़ी मिली का आपकी? हाँ भैया, ये बीड़ी तो नहीं। सुट्टा मिल जात, एक केस मार दे, सारे ना, सुट्टा उत्ता ना किसी को भैया। ए, आप बतिये बड़ा जोर से पिए थे। ना है राजू, सब गलत। अरे, हमरे बगिया में विश्वास न करो, टोटा लिया है, फोड़ा था, ऐसे मारे। हमके तोर दादा बताए, कहा हमारा दादा जान है, दादा साथ में बैठ के हुक्का पीत है। अच्छा दादा, तू ही बतावा, तोर कबो फोड़ लिया था, फोड़ के बाद निकाल लिया था? नहीं, नहीं। अरे दादा, आप ना जन, आप बूढ़ पुरानी में नहीं है, वो ऐसे आवत है, ऐसे डर रहा था, ठंडा ठंडा लागत है। ऐसी नहीं, ऐसी जलावत है, माटी लेके आते हैं, खाली बैठी, पगला करे बहाना, ऐसे, ऐसे, ऐसे धुआं निकाल। पहले सरवा हगे गया, पीछे घंटा लग गया। हाँ, और मेरे बगिन जावे का पिए थे, सबका पिए थे। नहीं दादा, सच्चा से ना पीती। हाँ। और हम इसी का पिए के तोर दादा बताए। कहा था ना, उसी दादा सामने रात में सब पीने दादा सामने। रात का सब पीने का। हाँ, बात है ये सुनो। वो इसमें पाइप लगी हुई है, बड़ी बड़ी पाइप है। तो उसमें पूरा इसे बंद करो, तो इसको हम भारी से पकड़ लेंगे। ये सारे गीले हो गए, मैं कहीं चला गया ठंडे में। लेकिन हम ऐसा ना जानत रहे कि ये तरह पियत। ज्यादा इनकर दाब लगावे ना जानते, बहुत बिगड़ बिगड़ जाते। हाँ, बिगड़ गया। लेकिन याद रहे, लेकिन लड़की के इसमें हुआ के, ओकर बेचारे के हमारे बताओ, बेचारे हमारे लग गए। आप जान तुम्हारे नाता घरे हो रहा है, क्या हुआ? हम ओकर कहे जा, जा, चला गलती है, वही बेचारे गलती उठा ले। तो रहा है। खाली बालम केका बोले भैया, ठंडियो बहुत लगत बा। तो खाते जाना था, बोलियो बराबर ना निकलत। चल, चला, समय होइ गई बाटे, चल दे। तो चला जा घरे अपने। हाँ दादा, हम जाते हैं। खर्चा दे रहे, लेट गया, तो चला जा जैसे। अरे चल जाओ, ये हो जा। खाना वाना खा लेते हैं, खाना वाना खा के तब फिर लेते हैं। चल भैया, हम अपने घरे। चलो, चलो, आप, ठीक है। चल, नमस्ते। नमस्ते। चला, ये लिए जाए, कल लिए जाए, ना? अरे राम राम, का बताई, एकर सारे चारों ओरी से पिटाई के मिलत है, रहन चारों ओरी से मिलत बाटे। समझ में नाहीं आवत। जांगर पैरू खाइए में बाटे भैया, बुढ़ाई अवस्था है। शरीर में हमरे जाना ही नाहीं, बूट बैठ ले तो उतने बहुत बना है। सारे के सब पटक के एक दिन रेल दीजिए भाई के ना, तो पानी तो ऐसन कड़ान, ऐसन कड़ान के हग जे करते भी पैरू खाई में आ जाए। एक दाएं मारे के बाद तो सारा ये लाइन पकड़ लेती। चलिए फिर। का दादा? का बचवा? भाई, एक दिन ना, का नदिया में बहुत मार रहा था। जो ना जली ना, ओकर पीछे बहुत मार रहा है। ओहन के मारे रहे? हाँ। अच्छा, उहे बतावत रहे। आज हाथ गन दू जने ने। वो बतावत रहे, लेकिन हम उनकर से बतिये गौर ना आई की। हम घरे ना देखे रहे। हम तो ऐसे जब एक दाई उनका देखे रहे, एक ठो भैया रहे ना, वो खड़ रहे, हमका भैया, इनकर घर कहाँ बाटे, इनमें मारे रहे। वो भैया कहन कि जा चला जा कि पक्का घर बा, वहीं बाटे। हमके ठीक बा भैया। चला बता दिए, समझाए दे, बाजू घर नंबर ही जा। जाए बाबू? हाँ, जा। चली भैया, बेटी चारों गोरी से पिटाएगा, बुढ़िया आई गई है हमें। का भगवान, कहाँ से हुआ? ठंडी पाला में उठा लेता, कम से कम पिटाई से दूर हो जाई। चारों ओरी पिटाई, चारों ओरी पिटाई, जहाँ देखा वहीं पिटाई, जहाँ देखा वहीं पिटाई। थोड़ा जाइए। ए भगत, भगत हो। हाँ दादा। अब बतवा देखा सुरतिया हमार कहाँ बा? सुरतिया? हमरे जेबो में तो ना आइबे। नहीं, अलिए आवा तो देखा मुड़वा के लगा हुआ। जेबो में ना आइबे हमरे। अच्छा, यहीं जा। अरे बात सुनो, भाई, ये सारी याददाश्त कम हो गई। हाँ, आ जाओ, यहाँ बैठा। आज एक बात तो हर शिकायत ना हो जाए। चारों ओरी से पता नहीं कहाँ के नाम के लड़के रहा। टोला या शिकायत करत हैं कि हमें मारे रहन, हमें मारे रहन, वो देखा था तोहरे सामने। अरे फुर्ती, फुर्ती छोड़ दे। ठीक बा। हाँ। काहे कि ज्यादा दिन के मेहमान हम ना आइए, जाना था ना, एकदम शरीर में दम ना आए, तो तोहरे के सहारे चलत है। हमारे के शरीर आए तो मार पीट देते हैं तो ऐसे। अरे, टेंशन मिल रहा है भाई हमारे। हाँ, ठीक है, लेकिन जाना तो चारों ओरी तोरहन मिलत है, तो हर शिकायत आवत है। अभी घर नहीं आवे के शिकायत उकायत। तो तू ना आवे, खाना ना खाए कि नहीं? हाँ, खाना ना खाए। खाना खा तब जा सो जा, हम नहीं चलते सोए। एक दिन बुलाए हैं, एक जने वहीं के आए रहे, नहीं शिकायत तार देत रहे, तने जाओ नहीं मारो और दिए रहा। ओ, अच्छा, हाँ, निकली है, अंदर का? पता ना, निकली रहे, कितनी रहे, हमें नहीं मालूम बात। शर्मा, शर्मा, हाँ, शर्मा ही है। चला, ठीक है, जा, ठीक है। ठीक, मार दोस्त को, अब भाई बुलावत है, जाके पबजी खेले। जा, रात हो गई, पबजी, ये निकोरा जी भी खेला, जा, चुपचाप सो जा। हाँ, खेल ले। नहीं, नहीं, जा, सो जा चुपचाप, खेले के ना आइए। चला भाई, ये लड़के हैं, सारे लड़के बड़ा चबल्ला होते हैं, समझाए, समझाए, कोनो मतलब ना। मैं सारे पूरा एक ही हो गए हैं, एक ही गाड़ी खेल, एक ही गाड़ी है, हैं।